हम त भेंट करे अइली बुची आलू काहे के, हम त भेंट करे अइली बुची आलू काहे के, हमर बन गइलू मेहर पाला चालू काहे के। का होइ गए? ऊ बियरवा कोनो काटे लिहा जात है। कौन काटे लिहा जात? वो टेढ़े। टेढ़वा चुरावत है। चलो आज का छोड़े ना, आज का मार डारब। इतना महीना बैठाई के हम पछताए से सरिहारी महीना सरवा। एक बियरवा करत का है सरवा, सब चोरी कर ले जात है यार। ये तो बहुत शिकायत सुन चुका, पूरा चोरी करके बाहर भेज दिया, आज इनका छोड़ब ना हम। हरदम हंसे करेजवा में धसे रहे बलमुआ खुश। दिल के धड़कन जाहै रुक, पियावा मारे जब गजब के लुक। दिल के धड़कन जाहै रुक, पियावा मारे जब गजब ये सब का करे हो भैया तू? का करे यार? हाँ। बियार उखाड़े रहन भाई। बियार उखाड़त हो? हाँ। बियार उखाड़त हो, हमरे दुई मुठिया हम घरे लइके गेन है, बाकी तू सब काट लइयो। हैं? भैया, तोहरे हम काटन है यार। हाँ, तभी कैसे खाली होई के बताओ? अरे बहाव बहुत बौरहा आदमी यार। अब भैया, हमें शुरू करे ना बियाह काटे के यार, बियाह हुआ। अच्छा, 10 बिसवा वैसे बैठ गया। अरे 10 बिसवा बैठ गया, मोल लेके आने की वैसे बैठ गया यार। अरे तू कहाँ मोल लेके आई के 10 बिसवा तार मोल हो, वो करी के बताओ। अरे मटकनवा के नाम बचा रहा था, हम कहीं ले ली 10 बिसवा खत्ती बियाड़। बैठवाए ली यार, वो खेत झुरा जाता कि नहीं पानी बरसा रहा। अच्छा, तो दुई मुठिया हम ले गए, बस दुई मुठिया हमार हुआं तक पहुँच गवा। अरे तो उम्मा हमें का बजे किया हो जाता, हम आज शुरू करे ना यार, काटे का अपन बियाड़ हम। अरे, ई लौंडो हमसे बतावत रहा। अरे, तो लौंडो बताओ तो हम का करी, लौंडो नहीं करी है यार। अरे तो भैया बताओ, ई बताओ, तोहरे बैठाई के हम पछताइत है। तू बताओ, हमार हुआं तक कट के चला गा, तोहार 10 बिसवा खेत बैठ गा, तोहार एक कोना अभी तक नाहीं खसका है। अरे तीन पाँच करी हो, तो भाई पूरा बीड़ा उखाड़ बहा दे, पूरा उठा ले जी। हम तो चाहते हैं कि तू उखाड़ दे, हम लेके चले जाई। तारे नौकरी खाए बैठा ना, या बता बीड़ा उखाड़ के ले जा बैठा। अरे हम गलती से दोबारा जिंदगी में याद रही तो तोहरे वहाँ बैठेबे ना हम। अरे जाओ, जाओ यार, पबई जना चिरौरी करता यहाँ पहियन की यहाँ बैठाई, तोरे बैठाई अपना खेत में ताके है तो बैठाई तो काम। अरे यही पाए कुल गौवा वाले कहत रहे पहले से, उस चोर है, चोर है, चोराई ली, यही पाए हम हैं, पर तू हमार मित्र हो, तो हम कहें चलो ठीक है, बैठाई ली, तू हमार मित्र हो, हमरे साथ ऐसा करियो, और हमरे साथ तू ऐसा कइ डारियो। ए तेरे दादा, कलिया रतिया में ऐसे ऐसे का लिहा जात रहे हो? देख लो लौंडे झूठ बोली है ना। का यार, तार दिमाग खराब है, तू लड़ावत हो यार, छोटू यार। कलिया क्या लिहा जात रहा? सुनो तो नहीं यार, या 2 रुपया देबे, चुप रहा, बतायो ना इनसे। ओए, ओए, दादा, ओए, मजनू होए। मजनू होए? कई रुपया दे कहिन है? दुई। 2 रुपया? अरे हम तुका 5 रुपया देबे, सही सही बताओ। इहिन हो, इहिन। अरे यार, तू ना अभी तक बता दो यार, ये ना हो मजनू हो तक हमें बताई दियो फिर तू यार। तू ही ना हो। लौंडे झूठ बोली है ना। तो अब क्या झूठ बोल दी यार तू? झूठ बोल दे, अब तू 2 रुपया चॉकलेट दे कह दियो का। और लौंडे हैं तो बहल तो जइबे करिए चॉकलेट के ऊपर। ये काम ना बिगाड़ो, काम करे दो जा रहा है, बहुत काम वैसे है और काम ना तू बहरे आओ तब बात करो। बहरे, हाँ, बहरे आओ। ना, तू आओ तब तुका हम बताई, आओ। आओ, बहरे आओ। तू बहरे आओ, बताई तुका हम। अरे तू का इसे जानता, तू का बेच खाई ले ऊ, का बच्चा जानता? हाँ? हाँ। देखियो। अरे दादा। लौंडे कहियन तू। हल्कम का लिहा है यार, लौंडा लपाड़ी है, वो न जान पावत है। अरे भैया, तुसे का बताई दी, इनके 10 बिसवा खेत बैठ गा, दुई मुठिया हम अपने में से लइ गेन है, हाँ। पूरा हियाँ से हुआँ तक पूरा कट के गिर गा, हाँ। एक हाथ हम लइन नाहीं गेन है। अरे ई, हाँ। बहुत नीच आदमी है टेढ़वा। का बात करत हो? अरे एकदम अवधी, बहुत नीच आदमी है, हमरे में के टेढ़वा लइ गवा है, हाँ। 10 मुठिया। हाँ। हाँ। अरे यही से कई चोरिया सब लोग बतावत हैं यार। तब हो, तू का फाल देवा, एक कनपटा मत, कनपटा ले लिया, फर्जी बात करी होगा। तो तोरे देह में दम हो तो डरवई हो कोई का? डरवई बे? कि मार हगाए ले यार, रोड ना करा सोचे, गुहारा तू डरवाए हम, जौन आदमी होए। ए, तू हियाँ आओ, तोरे कई बीघा खेत है? हमरे? हाँ। 2 बीघा खेत है हो। 2 बीघा खेत है? तो? अरे, 2 बीघा खेत है, तू बस अतना, अतना बेड़वा का करियो, बताओ? हाँ? बेड़वा का करबे? हाँ। तुका ना पता है का? हाँ, का पता है? गांड में बनाई बत्ती गिरी हो। बत्ती ना डलबे। हाँ। का जब ये अभी सस्तान है, हाँ। तो बियार सबके में खरीद लेते हैं। हाँ। और जब हमरे में के जब बियार जब महंगाई, हाँ। अपने में के बेच देबे हम। सुनो, हाँ। सरवा 2 बीघा खेत है, एकर तो सब बैठ गया है। हाँ। ई धनवा, ई अपने गांड में बनाई बत्ती डाल ली। ई सार बहुत चेचियात है, लाओ इका फोड़ दिया जाए हियाँ। हाँ। हैं? सही के। हैं? हमको लागत है। सही कहा तू। हाँ भाई, अभी तक हमरे मन में भैया, हम बियार खरीदे ना रहा, ठीक है? अभी बियार नहीं बेचे वाले हैं हम। नाही, तू ना बेचने महंगाई तब बेचबे, ठीक है? अभी ना बेचबे। ए, टुनटुन, आ जाओ, आ जाओ, टुनटुन, तुम मारो, मारो, मारो। अरे, अरे बापा रे। चलो। तूका टेढ़े, तोरे लड़के बच्चे मेहरारू मुँह देख के तूका छोड़ दिए थे, नहीं तो तूका यही पानी मार तैराए। अरे बापा। अरे बप्पा रे दादा, अरे बप्पा रे दादा, अरे दादा रे, बहुत मार मारी दी रे दादा, रे दादा। अरे बाप रे, खेती बाती हमरे बस के ना है दादा। अरे दादा, जाए उक्के गिरो खेत वापस कइ दी दादा। तना मार हम ना खाए पेबे पूरा गाँव के दादा। ई हमरे करनी के फल मिला है दादा। अरे दादा, बहुत पिरात है। आज उनका टेढ़े गए हैं, जो है मारा कि उनका जीव जरे गवा होई। अरे का बतावे, तू ना जानत हो, ये साइड पर यार बहुत परेशान करे रहा ई। आए और हम कहित है, हाँ। जाए मजूर बुलाए ले आए, हाँ। और अपन कटवाए दी, कि तो हाँ। उ साहब कहूँ काटे वाटे ना दी तो दिक्कत होइ जाई। हाँ, अच्छी बात और है। जौन लात मारा गया कि उनके गु गिर आवा। हाँ, टुनटुनवा मारी से। हम एक लात मारी तो कोई हमरे पंगल बच ना सका, उनके गुह निकाल लिया, तीन हड्डी मुट्ठी निकाल लिया। ये जो टेढ़े हैं ना, सब डेहरी रोक लिया, नहीं तो उनके गुह निकाल लिया तीन। हमरो नाम टुनटुन दादा ना है।